माई। हाय। अरे भैया, अरे दीपू भैया, अरे दीपू, अरे दीपू भैया, कहाँ हा बे? अरे यार, ई तो हमरे भइयो क आवाज है। अरे दीपू भैया। अरे, भइयो क आवाज है हमरे। अरे दीपू। हट बे भिखारी। अरे दीपू भैया, हम ही नहीं। अरे दीपू भैया, अरे भैया। तो हमरे भैया। अरे भैया। अरे हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। अब कैसे हम गौना वाले के मुँह ना देखाऊ? अरे मोर भैया, तू कम ले रहा? काहे रोवत आ रहा? अरे, कैसे हम भौजी के मुँह ना देखाऊ? भौजी का बा? का बा रे, तै का रोता सारे? अरे, का बा जाने जाते? अरे भैया, का बताई? का बताई? अरे भैया, अब कहाँ गाँव वालन के मुँह ना देखाऊ मोर भैया। अरे राम हो। अरे मोर भैया। काहे रोता? काहे रोता? का बा तोरे साथ? चुल्लू भर पानी में हम मर जाए, तू मर जाए, भौजी मर जाए। अरे मोर भैया, हे सूरज भगवान। अरे भाई, अरे भैया, का होइ गया तोका? चुल्लू बराबर के तक पानी डूब के मरता है सारे। तोरे साथे बलात्कार होइ गया ना भैया। अरे भाग सारे, भाग। भैया। बलात्कार होइ गया सारे। फिर का बा? हम टट्टी करे गए रहे भैया, और हुआँ जौन है गाड़ी वाला एक्सीडेंट कर दे भाई। हम तो जानी था का हालत होइ गया है। हम जानी बलात्कार होइ गया भाई, ये तो हालत देख के तो ऐसे सारे लागत बा। पीटर न सुधर गया बे। अरे भैया। कब हुआ? अरे यार, बहुत चोट लागी है। चला घरे तू। जाना? हम चल ना पाउब यार। चला भैया घरे। ये वो टट्टिया वाला ही पड़ा है भैया, हम यहीं बैठा दे कुछ देर यार। यहीं बैठ जा। हाँ, यहीं बैठा दे यार। बैठ जा। अरे, अरे, उठाओ, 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 ऊपर चढ़ाओ, उठाओ, ऊपर चढ़ाओ, उठाओ। कुल तो कमरिया, वमरिया हमार छिसिल गइया है सारे। अरे भैया। आय। बहुत मारे हमका। दबाओ ना, दबाओ ना, दबाओ ना। अरे राम हो। अरे मोर भैया। ठंडा ठंडा लागत है, मुँह तो नहीं। अरे, मुँह देख भैया। सारे। आई, भगवान और उठा हमसे। हम तो भैया बहुत डेराइ गए रहे, तोरे साथे का होइ गया है, लेकिन लड़ा रहा गाड़ी से तो। अरे भैया, हम तो गाड़ी छोड़ के गए यार। भैया समझते अपने भाई के सारे। जानी। देखा था एक्सीडेंट का, का हाल होइ गया है। अरे छू जिन। लागत कतहूँ से करकराए मोर मन आए। हाँ। टूट गया? हाँ, हाँ, हाँ। प्लास्टर करवाइ दी? हाँ रे, हाँ रे। अरे रमऊ। का बा भैया? बहुत चोट लाग गया रे। बहुत पिरात है? हाँ। अब के भाई, भौजी एरन के देखे। काहे रे? ये अम्मे बाबू के देखे। काहे, काहे रे? का हम यही का? हाँ? अरे भैया, हम सोचत रहे कि इतना लाग बा, कतौ निपुरि न जातू। हाँ, सारे भाई होई के ये सोचे ही, अगर ना बा डिब्बा से मारो तो हम बहुत दूर तक सोची थी। ओह। भैया, आवा, चला घरे। आए, उठा रे, उठा सरवा। आए, अरे सारे, अरे, अरे सारे। रुका रहा भाई, पेलवा से बचा। अब मार डउबा तो सारे भाई न वहा। तू है भाई है जौन भाव कह देत है। भैया पैसा दे दे तो जाई चाउमीन खाइ ली। चला सारे तोका हम घरे गोस खियाई, चप्पल का चटनी खियाई थी तोका हम। बड़ा चोट लगी है ना कि भैया जाई तोका हम दवाई ले आई। अब तू जौन है कहा था कि चाउमीन, तंदूरी चिकन पिए ले खातिर। हाँ, तो तंदूरी चिकन है, कहते रहे, गोश्त निकल के मुंह में से। भैया, हाँ। चलबा घरे? हाँ, चलते हैं। तो पैसा ली ना है? कटरही वाला हुए का? बड्डीज। कुछ पैसा तैं ले आ का? नाही, हमरे देखी तो, हमरे तो ना है बे। का ले है रहा, सब हमरे मारत है। ले, 200 रुपया ले, जा दो ठे गटरहवे लेके आ। आधी तैं मारे, डेढ़ ठी हम, बढ़िया सोई हो। कहाँ तोहरे 200 रुपये, 10 पैसे मुँह लइके 200 रुपये लइके कहाँ रहता है? अरे उहे देहराम भैया जौन लड़ाए से। हाँ। कहे जा दवाई ववाई कराई ले। हम कहे का दवाई कराऊ, चलते ही घर एक ही गटरहिवा ले, मारब आराम से सोऊ। ठीक है? हमरे बारे में ना सोचे। तुका आधी देत ही, आधी पेट न भरे। आधी में काम ना होइ पाए, तू लेबे एक की हमका देबे आधी, होइ ना पाए भैया। करे त कमीनापन के डिप्लोमा करे हा का? इंजीनियरिंग के कोर्स करत रहे तो हमें फेल भरे सात दाएं। सारे रही तो। भैया, हम जात ही ले, लेकिन आधी ना लेबे, बराबर लेबे। बराबर लेंगे ससुर। और अच्छा, का? ठीक है, जा, लेके आ जल्दी। जा। बहुत तेज दर्द करता है। का करबे, दर्द होता है तो का करी अब? जाइए, हम बराबर लेब। हाँ, ठीक है। पता लाग पलट गया तो जुबान से अपने। अरे देब बे, जा जल्दी। तोरे जबान के वैल्यू ना आवे हमका। पिराता है, पिराता है, बहुत पिराता है। जाई। जाता है रे, जा जल्दी लेके आओ, बहुत दर्द करता है। ऐसे रोज तू पिलात रहते और रोज दोनों भाई छनत रहत, बढ़िया खात पियत ऐश करा जात। हाँ। पिला। वहाँ सब नाना लागे रोज। रोज पैसा देंगे ससुर, हाँ? हम चली मरी, अब तू दारू पिए चक्कर में चली हम रोज एक्सीडेंट करवाई। तोड़वावा रोज, रोज तोड़वाए रहा। जा जल्दी लेके आ, हम चलती घर। सही। जा जल्दी लेके आ, देखा सकते। बहुत रात है, हम चलती घर। आए, आए, लत्ती वाला कुत्ता भटके ले आया, क्या होता है?